हाँ, रख दे सुखवा, रख दे। चल, चली एक चक्कर और ले आई। अरे काका, बस करा हो। राजू, चोरी क हद हुअत है, तू तो एकदम धक्का पियल मचाए देहे यहाँ। 30-40 बोझ होइ गए, इतना बहुत बा एक दिन का। हाँ, नहीं तो बनवरिया के डाउट होइ जाए तो सब मामला चौपट होइ जाए। अरे सारे, तहूँ एकदम डरपोकना है इस माने के पारिया। हमार बस चलत अबहीं 10-50 बोझ और ले आवा जात, लेकिन सारे जब तक कहत, चल रहाई देब। चल यही रख के चल, चली अब। अब आज के कोटा पूरा होइगा। वही त गवा पूरा हरे बे सुखवा। यतने गोहूँ त साल भर खावा जाए तब्बो न खतम होई। अरे हमारा वहाँ का दादा, ई केकरे खेत मा से गोहुँ काट के लाया है? अबहीं तो आपन गोहुँ कटाई लायक नहीं भवा। अरे चुप रहा बूढ़ा, चुप रहा। केकरे खेते मा से लाए है, केकरे खेते मा से नाय लाए है, इसे कौनो मतलब ना रखा कर। हाँ, हम बस लाए लाए रखत है, खाए के ताईं तुमका चाही। हमार काम बा कमाए के लाए के रखे, राशन पानी कम ना हो चाही घर मा। हाँ, बूढ़ा तू खाली आम खा, गुठली ना गिना। बुढ़ाऊ तो फिर से कहूँ चोरी चकारी वाला काम तो नाहीं शुरू कइ दिहा? हाँ, वही दिन बनवरिया समझाइस केतना, केतना मारे पीटे रहा, भुलाइ गया फिर से? अरे चुप रहा बूढ़ा, कहत है चोरी चकारी वाला काम ना आई। अरे एका दान मा पाए ही गौहा कुली। दान मा पाया है गौहा? हाँ, हाँ, अरे लंबरदार के गौहा कटावे गा रहन न हमरे सब, तो नहीं देहे हैं कटवाई। अरे मनई, ई कटवाई मजूरी दिया था कि गोहूँ दिया था भला? अरे बूढ़ा, तू तो झूठा सीआईडी जांच करे लागत हो। अरे काका, हम कहत हई पल्ली वल्ली रखे हुआ, लावा, एका गोहूँ ढाक दिया जाए हो। हाँ, नाहीं ती बरखा बादर कौनो भरोसा नाहीं ना, कब बरसई लागे। हाँ सुखवा, ई बतिया सही कहिस बे। अरे बूढ़ा, वो पल्लिया कहाँ रखे है? जा ले आओ तो लावा, गोहूँ ढाक दिया जाए, फिर जावा जाए काम पर। हाँ, नाहीं तो बरसी वरसी जाए तो कुल मेहनत डानी होई जाए। अरे दीदी, ई तो गहुआ काटे बहुत आसान बा। केतना बढ़िया नीक के खरखराए कटत बा। अरे बहिनी, पैसवा मिले यही के मारा नीक लागत बा। आ वैसे ज्यादा बढ़िया झुरान नाई ना भाई। और वो झुरान हुआ थोड़ी तक खर्र खर्र एकदम से हैंची लेतिस ना, कुली कटी जात। अरे जीजी, काटे रहा जल्दी जल्दी, नहीं तब आ गई है बनवारी तो चारी बाती दिया बाव करी है। अरे चटकीला, तू आपन काटा, हमरे सब काटत है। जैसे कौनो डर परी बा। बनवारी हमार मनसेधू हुए, ठेकेदार वो नहीं हुए तो हमें कौन डर बा? हमरे सब का, हमरे सब तो घर ही का मनई हुई। ए दीदी, काटा, अच्छा काटा। ओ जवन चैत म करे ठेकेदारी मितवा, जवन चैत म करे ठेकेदारी मितवा, सबसे बड़का है खिलाड़ी बनवारी मितवा, सबसे बड़का है खिलाड़ी बनवारी मितवा, बनवारी मितवा हो बनवारी मितवा, चलै सबकै रंगदारी बनवारी मितवा। काटे रहा, काटे रहा मलाई, रुकत ना जा, जल्दी जल्दी काम करे रहा, संझा हुए वाली बा। अरे मोरी मैया, चुलबुला के बप्पा आइगी का? काटे रहो बहिनी, काटे रहो, काम में जुटी जा, नहीं तब देखिए तो कहिए यहाँ बैठी है। हाँ, काम चलत बा बढ़िया। हाँ? अरे, ई तो जैसे हमार सढ़वाइन हुए। हो, देखाऊ मोटकिया का। अरे सढ़वाइन। हाँ जीजा, हाँ, का है? अरे तू कहाँ हियाँ गोहूँ काटे चली आयु? अब का करी जीजा, घरे बैठे बैठे टाइम पास नाहीं होत रहा। सुनाई परा कि जे गोहूँ कटावत बा ठेका पे तो ओका दू पत्ता चाट चाउमीन खवावे कहे यहाँ। तो कहे चली हमहूँ कम से कम गोहूँ कटवाई ले, मजूरी मिल जाए, दू पत्ता चाट चाउमीनो खाए के मिल जाए। अरे चुलबुला के बप्पा, हमहूँ आई, हमहूँ आई। हमरा हिस्सा वाला दू पत्ता चटा चाउमीन यहाँ बुलाया ना। मजूरी जितना सबका मिले उतना ही बराबर हमरे सबका चाहिए, कटौती ना करे। वाह रे मेहरारू वाह, मानी गयन, तनहन दुइनो मिला एक नंबर के हाही यहाँ। चाट चाउमीन के नाव सुनते चली आई दौड़ के गोहूँ काटे, हैं? अब बस काटे कहित तो कहती, "अरे रो रे भैया, हमार मेकअप खराब होइ जाए, हम ना जाब गोहूँ काटे, हमरे घाम लागत है।" अब घाम नाहीं लागत बा साहब, बस तो बहुत तुहू करत हो। कौनो काम कहा कइ दिया तो टी टी करे लागत हो। आवाज बिना कुछ कहे चली आई अपने मन से दुइनो जनी, हैं? अरे जीजा, हम जाना तोहरे मुनाफा बा। अब घरे के पैसा घरे में रहि जाए, बाहिर ना जाए कौनो मनई का। हाँ चुलबुला के बप्पा सही कहत बा बहिनी जाना। अब दूसर मेहरारू आए होतिन काटे तो ओनहु मजूरी लेतिन, हमरा सब लिया जाए तो घरे में तो रहे, तोहरो खर्चा कम होइ जाए। अरे मोटकऊ, तो हम नीक के जानी थी कौन खर्चा कम होइ जाए। चाट समोसा खाए खाए उड़ाई देबू 4 दिन में, चली है खर्चा कम करे का। अरे बनवारी भैया, भागा हो, भागा। अरे का हो गए पुतैया, कहाँ भागे सारे? अरे बनवारी भैया, जितना जल्दी होए तू चला, भाग चला, जान बचाई के। अरे का भवा रे सारे, मुँह नोचवा नोचवा आए बा का गौवा में? मुँह नोचवा ना है भैया, लम्बरदार बंदूक लइके आवत है, तुम्हें हेरत है, गुस्सान है एकदम, कहत है मार दियो आज बनवरिया का। भागा भैया, ये जल्दी नहीं दाग दे, लाग दे लम्बरदरवा। अरे चुलबुला के बप्पा, ये पुतैया का कह के भाग गवा? एके बंदूक लेके आवत बा। अरे पता ना रे चुलबुला के माई, हमा कुछ ना समझ में आवा। लम्बरदार काहे बंदूक लेके आवत है, हम ये रहता है। उनके तो गहुआ हम कटाई दे रहे हैं सबेरा भाई। हो तोरी ऐसी तैसी सारे बनवरिया। सारे हम तुमका ठेका दे रहन गोहूँ काटे का, तू सारे हमार गोहूँ गायब कइ दिहा, तोरी ऐसी के तैसी। अरे लम्बरदार, ई का कहत है, तोहार गोहूँ कहाँ हम गायब करे है? अरे यही के मारा हम तोहार सबेरा ही कुल गोहूँ कटवाई दिहन, बंधवाई दिहन, तू कहत है गोहूँ तोहार गायब कइ दिहन। ए लम्बरदार साहब, तुहे कौनो गलतफहमी भई बा। ए फ्रॉडिया वाला काम हम नाई करे थी, हाँ। ए ठेका ले है, ठेकेदारी ईमानदारी से करत है। अरे तोहार ईमानदारी हम देख लिहन, गोहूँ देख के आवत है खेते में सारे, आधा बोझ सारे गायब बा हमरे खेते में से। का? आधा बोझ गायब बा? अरे ऐसा ना होइ सकत हो। रह जा, हम छेदी काका सुखा सब बला के बतावत है, पुछावत है, उन्होंने बांधत रहे। बला सारे, बला, सुखा के बला चाहे छेदिया के बला। हाँ, बलावत है लम्बरदार साहब, गुस्सा ना तो। अरे छेदी काका, ए काका, सुखवा, ए सुखवा, ए कहाँ चला गए? ना सारे ना बोलत है। छेदी काका। अरे चुलबुला के बप्पा, ए, बुढ़वा सुखवा इन्होंने कुछ घपला बनाए कइ दे है। अरे हमहू के लागत बा रे चुलबुला के माई, इन्होंने सारे कुछ घपला करे है। वना सारे हिस्सेदारी मांगत रहे, कहत रहे आधा आधा रुपया चाही तीनों का। हम कहन कि आधा फादा ना मिले, खाली वह मजूरी दिए। यही मारा सारे उन्होंने बदला निखारे है। अरे, ई तोर बहाना ना चलि पाए हमरे सामने, सारे अब तुमका अब्बे दाग दिया हम तुरंत। अरे लम्बरदार साहब, विश्वास करा हमरे बात के, अब पूरा कहत हई, गंगा माई कसम खात हई, अपने मेहरारू कसम खात हई, हम तोरे साथे दगाबाजी नाई करे हई। हाँ लम्बरदार साहब, ई सब वही बुढ़वा का हैया काटे काम आ। चला, चला, वही घरे हुए हैया काटे, वही के बलाई के पकड़ के पूछा जाए। अब सब पानी पानी, दूध के दूध अलग होइ जाए। हाँ, चला लम्बरदार साहब, चला। उन्होंने सारे स्कूल उगलो आवा जाए सच्चाई। चला, वही घर ही नहीं है सारे। कचालू वचालू खात होइए दोपहरिया में। चल सारे, अगर कुछ ना मिला हुआ, तो जाने रहे सारे, फिर तोहिन का दागब हम। आज के बाद सारे तोहार ठेकेदारी खत्म ही रहे। हाँ सुखवा, सही ढाक दे, ढाक दे सही से। अरे वाह, देखा, वाह, देखा चुलबुला के बप्पा, बुढ़वा सुखा कुछ ढाकत है पल्लिया से। अरे हाँ, तोरे चुलबुला के माई, या देखा, वाह, देखा त लम्बरदार, कहत नाई रहे ना हम कुछ नाई करे हई। ये ना, नहीं सारे हम यहाँ तोरे खेतवा में से कुल गोहुआ ढोए ढोए लाए के अपने घरा रखे हैं, चोरवाई। चला तो, चला सारे का आज यही मारा जे गिरा गिरा के। आहो बुढ़ऊ, ई का करता है? अरे बनवारी बेटा, तू हियाँ का करे आई गए? कुछ ना करते, बस ऐसे। ये सारे झिया झिया ना करा, रह जा, देखा था हम का करता है तू। पल्लिया पहिले हटाई। अरे चल भाग रे सारे सुखवा। ए, हे, देखे के मतलब है ना, नहीं सारे कुल गोहुआ हमरे खेतवा में से लाई, चोरवा चोरवा हियाँ रखे हैं। ओ तोरी ऐसी तैसी सारे, रह जा, कहाँ तक भाग के जाबा? ये सारे आवत है। साला मत डराओ तो, सारे के पिछवाड़े में गोली मारा तो।